अरे चुलबुला क माई, बरखू के तरैहा कहिया परी बा? नेवता उवता देहे हैं कि नाय? अरे नेवता तो देहे ना, लेकिन तरैहा आज थोड़ा बिहान बाटे तरैहा। ओहो, बिहान तरैहा। अच्छा, उनके राम खेलावन के प्रीत भोजवा कहिया बा? राम खेलौनो खियाँ तो नेवता आए रहा। हाँ, हाँ, प्रीत भोजवा के नेवता आए बाटे, लेकिन परसों बाटे, आज नहीं। आ, तेरी के आज पूरी खाए के मन करत बा भाई, तो ससुरा को नेवता ना आए ना आज का। अरे चुलबुला क माई, तोरे मौसी खियाँ से एक ठी नेवता आए रहा, उ कहिया के बा? 25 तारीख के बाटे उ, हमरे मौसी के बिटिया के शादी बा। हाँ जीजा, सब जने चला जाए। अरे आ सढ़वाइन, हम आज के जुगाड़ सोचत हई, आज कहूँ नेवता हुए। 25 तारीख के बाद तो चला ही जाए 25 का। अरे तो जीजा, ज्यादा पूरी सब्जी खाए के मन कहत हुए तो बताओ, बनाए दिया जाए हमरे सब। अब पुड़िया खाए के तो बड़ा मन करत बा हो सढ़वाइन। हाँ, तो जा चुलबुला के पापा, बजरिया से सब्जी ले आ जाने, कोहड़ा खरीद ला बाजारे से, ऊपर सब्जी पूरी बनाई दी। अरे आ मटका, अब कहाँ जा बजारे? बजारे जाई, कोहड़ा लाई, फिर पूरी बनावा, सब्जी बनावा, तब तक तो संझा होइ जाए, मूडे चेंज होइ जाए। इतना सहालक चलत बा भाई, लेकिन यार कहूँ नेवता आज ठिकान नाई ना। हे भगवान भगवती माई, आज कहूँ नेवता क हमार जुगाड़ कइ दिया भगवान, तोहार बहुत भला होए भगवान, अपने भक्त के अरदास पूरा कइ दिया भगवान, आज कहूँ व्यवस्था कइ दिया पूरी के। अरे हम तो चले परदेस, हम परदेसी हो गए। अरे छूटा अपना देश, हम परदेसी हो गए। अरे कैसा हो छेदी काका, परदेसी वाला गाना गावत जात हा, कहूँ कमाए वमाए जात हा का? अरे नाही बनवारी बेटवा, कमाए कहाँ जाबे है उमर मा। अब कैसा हो छेदी काका, बड़ा सज धज के निखराया हा। अरे बेटवा, एक ठी नेवता है, वहीं जात है नेवता खाए। नेवता? अरे छेदी काका, हमहू के ले चला सथवा, हमहू के नेवता चला खवाए दिया। जा यार बनवारी, तुहू जस बात करता है, तुहका कहाँ लइ जाई हम नेवता खवावे? नेवता हमें अकेले के मिला बा, कहाँ तुहें लइके चली? अरे छेदी काका, हमार आज पूरी खाए के बहुत मन करत बा हो, ले चला यार, दुइये चार पूरी खाब बस। ए सारे बनवरिया, तहिका हम लइ जाब हुआँ आपन बेइज्जती करवावे का? सारे तुहका हम नीक के जानी थी, एक पूरी दुई पूरी कहा था खाबा। रे सारे पूरी देखे तोहार मुँह फैल जात है। कई उदाय तुहका साथे हम लइ जाए के भुगत चुका है। सारे बहुत कुटाई करवाए है हमार। अरे छेदी काका, ऐसा ना कहा हो। अरे हमरे पेट पे लात ना मारा छेदी काका। अरे छेदी काका, आज लइ चला नेवता खवाए लावा हमहू का सथवा मा। देखा छेदी काका, बिहान हमरे खियाँ एक ठी नेवता बा, तो बिहान हम तुहका खवाए लावा, हमार तोहार बराबर होइ जाए। बिहान तेरही के नेवता मिला बा पंडोहिया खियाँ। अरे हमें तोहरे नेवता के जरूरत नाई ना, हमहू के मिला बा पंडोहिया खियाँ नेवता। चली भाई, नाही ती बनवरिया सारी बझाए रहे, वहरी पूरी उड़ी सेराइ जाए। अरे छेदी काका रुका हो, कहाँ जात हा? ए सारे छेदी रुके वाला ना है। अरे रुका हो छेदी काका, कहाँ जात हा, रुका। हाँ तेरी के, चला गा सारे बुढ़वा। आही रे मोरी माई, जीजा ई तो बुढ़वा तुहे धोखा दे दिहिस। अरे सढ़वा रे, मुश्किल समय पे कौनो सारे साथ नाई देते। अरे कोई नहीं अपना हो, कोई नहीं अपना, यही रे जगतिया में कोई नहीं अपना। अब का होई चुलबुला के बप्पा? ए चुलबुला के बप्पा, हमारा आज पूरी सब्जी खाए के बहुत मन करत बा। हाँ दीदी, हमारा। या देखा, तोहरे सबके मन करे लाग पूरी खाए का। तोहे निहात बा, देखी दाखा साद लागे, बुढ़िया के पदास लागे। या हमरे ना जुगाड़ होत बा, का जानी कहाँ से न हो सबका चली पूरी सब्जी खवाई। हे ऊपर वाले, कुछ चमत्कार करा, आज पूरी व्यवस्था कराई दिया कौनो खान। न्योता आया है, आया है, न्योता आया है। अरे बड़े दिनों के बाद हम भिखमंगों के पास न्योता आया है, आया है, न्योता आया है। अरे सुखे बेटवा। हाँ बनवारी भैया। अरे कैसे बे सुखवा, साफा वाफा बांध के निखरा है बढ़िया हीरो बन के, कहाँ चलत है बे नेवतवा? अरे भैया, आज हमरे सारे खिए नेवता मिला बा, वहीं जात हई। अच्छा अच्छा, जौन वही दिन बतावत रहे तोरे सारे के लौंडा क बियाह बा? हाँ भैया, हाँ, वही हमरे सरवा के लौंडवा के बियाह बा आज, वहीं जात हई। हाँ, अच्छा सुखे बेटवा, एक काम करते, हमहू सथवा ले चलते बेटवा, नेवतवा खवाए होते। आ बनवारी भैया, तुहू का शरम ना आवती ई सब कहत? अरे सारे, एमा शरमा वाली कौन बात बा? अरे यार सुखे, तू तो हमार जिगरी दोस्त हुआ। चलता है यार सथवा तो हमहू ले चला, वैसे चली नेवतवा खाए आई। अरे का हुआँ बाबा जी के भंडारा हुअत बा, जेके मन कहे जाए खाए आवे? हाँ, जेके नेवता बा वो आए जात बा, फालतू मनई हुआँ काम नाई ना। अरे सारे सुखवा, अब हम फालतू होइ गए हैं? तोरी सुखे कैसी तैसी सारे। फालतू हइये यहाँ, वैसे बतिये करता हा तू। ए बनवारी, थोड़ी शरम करा करा, ई सब कहा। ज्यादा पूड़ी खवासा हुआ तो घर ना बनवाए पावत हा पूड़ी सब्जी। एतना कंजूसी ना करा, पैसवा बचाए का करबा, ऊपरा लइके जाबा। का है साहब सुखा, अब ज्यादा बोलिस ना, नाहीं तो हमार मूड खराब होत बा। मूड खराब होए चाहे पेट खराब होए, जाए दवाई नहीं ले पावत हा। अरे सुखे भैया, झगड़ा ना करा, झगड़ा ना करा। अरे भौजी, हम थोड़ो झगड़ा करत हई, इन्हें बनवारी ज्यादा बात शुरू करीन। अरे छोड़ बे सुखा, ई सब बात अच्छा जाए दे। अच्छा छोड़, अब जब एक मनई नेवता मिला बा तो चा चला जा अकेले थे। हाँ भैया, अबहीं तो मनई वाला बात किहा। कि नहीं सुखे बेटवा, एक ठी काम कइ दिहा हमार। हाँ हाँ, बताओ भाई, अरे तोहरी ताईं तो हमार जान हाजिर बा। बताओ कौन काम करे के बा? अरे सुखवा, हम कहत हई ना, नेवतवा खाए जात है तो आवत खनी हमरी ताईं एक ठी पन्नी मा पूड़ी और सब्जी ले आइस बांध के। जा यार बनवारी, फिर वह बात पे आइ गया। अरे हमारा कुछ इज्जत पानी बा कि नाय? वहाँ अपने सारे खिया जात है नेवता, तो इनकी ताईं पूड़ी और सब्जी बंधवा के लेके आउब। मैं अपन इज्जत उतरवाओ एक वजह से। अरे कल्ले में लै आइस बे एक ठी पन्नी बांध के, करिया करिया पन्नी अब्बे दियत हई हम, केहू जानी ना पाए। अपन पन्नी पन्ना रखे रहा अपने लगे, हमें पूड़ी सूड़ी ना लाग बा केहू के ताईं। भाग सारे हियाँ से तो भाग, भाग। अब सारे का करे हियाँ आया हमारे घरा? अरे जात हई, का ज्यादा तगुआत हा? तू ना आए होते सारे हमरे घरे। जा तेरी के, यहाँ सार सुखो धोखा दे दिस। अरे हमारी मैया, अब का होई चुलबुला के बप्पा? का होए का? पूड़ी खाए के मन करत बा तो पूड़ी तो खाबे करब आज। चल चुलबुला के माई, बनावा अपने घरे पूड़ी सब्जी बनावा आज। अरे पूड़ी सब्जी तो बनाई दियब, लेकिन कोहड़वा कहाँ बा? सब्जिया के थोक बने। कोहड़ा, कोहड़ा के जुगाड़ कैसे करी? कोहड़ा कहूँ तो देखे रहन अपने गउँवा मा। ए जीजा, अपने खेतवा के बगलिया जौन खेतवा बा, वहीं केहू के बैठावा बा कोहड़ा। अरे हाँ, सरवाइन अपने खेतवा के बगलिया, पाटन दीन के कोहड़ा बैठावा बा, और फरो बा बढ़िया बढ़िया। हाँ, तो जा चुलबुला के बप्पा, वहीं पाटन दीन खिया से खरीद लावा कोहड़वा, मंडी के रेट मा कह दिया लगा देंगे। हाँ, खरीदे परीदे के बा हमा, पैसा फालतू बा हियाँ बनवारी पाड़े के लगे। हाँ, तो अब्बे कल्ले महिमा से दुई कोहड़ा तूर के लेके चलाओ कि हुआँ खरीदे जाब। आही रे मोरी माई, अब तू कोहड़ा चोरावे जाबा? सब्जी पूड़ी खाए के हमार मूड बना बा, तो चाहे जवन करे के पड़े हमें, चोरी करे के पड़े, डाका डारे के पड़े, आज होए सब। आज पूड़ी सब्जी खाब तो खाब। अच्छा जा रे चुलबुला के माई, तई व्यवस्था कर वहरी, आटा वाटा सान, तू हो सड़वा चला हमरे साथे तो, चला कोहड़ा तूर लाई तो। अरे जीजा, हम कहाँ चली? अरे हमरे सथवा चला सड़वाइन, और कहाँ चलबू? देखा दुई जने रहा जाए तो आराम से तूर लावा जाए, कल्ले में केहू पता ना चले। तू देखा करू हरी हरी केहू आवत जात तो ना ना। अरे जीजा, हमें बहुत डर लागत है चोरी वोरी करे में। ऐसे एक दाई और हमें ले गया रहा, उनके आदमी के मेरे फलाने खेते में कोहड़ा चोरावे, तो पकड़ ले रहे, बहुत मारे रहे। तब से हम केहू चोरी वोरी करे में ना करत, हमें बहुत डर लागत है सब करे में। अरे सड़वाइन, तू काहे डेरात हो? अरे हम हई ना तोहरे साथे, तोहरे ऊपर एक खरोच ना आवे दियब जब तक बनवारी पाड़े जिंदा है। चला तू डेरा ना सड़वाइन। नहीं जीजा, हमें बहुत डर लागत है, हम ना जाबे। अरे सड़वाइन, डर का मारा गोली, डर के आगे जीत है। ला अब्बे 2 मिनट में कोहड़ा तूर के लेके घरे पहुँच जावा जाए। कहाँ के, कैसे डेराती है तू? अरे दीदी जी, जस कह दिया जाते ना, अकेले तूर लाए, हमें कहाँ भाई जाता है? अकेले जा तो तुमका अक्का पूड़ी खाए ना देबे, हाँ जान ली सड़वाइन। बतावा, सब्जी पूड़ी खाए के बा तुहे कि नाय? अरे जीजा, खाए तो हइये बा, पूड़िया हमारे खाबे। हाँ तो चला, कोहड़ा तुरवा के लेके आवा। अरे बहिनी, चली जा, तोर जीजा है साथे तो काहे डरात है तै? अच्छा चला जीजा, चला। हाँ, ई बात। अब है खबर सड़वाइन वाली बात की हो। चला सड़वाइन, चला जल्दी अपने सब कोहड़ा ओहड़ा ले आई, तब तक चुलबुला के माई पिसान उसान सान के तैयार करे, पूरी व्यवस्था करे। चला, अच्छा चला, चलत हई। अरे इहो कोहड़वा बढ़िया देखात बा। अरे चला जीजा, ये कोहड़ा में होई जाए आराम से अपने सबकी ताई। अरे आ सड़वाइन, तू तो और रखतानी है, रुका, ये कोहड़ा में कहाँ होई जाए? कोहड़ा गल जात है, एक ठोरे में पता ना चले। यह एक ठी और तूर ले, फिर चलत हई। तूरा जीजा, अच्छा तूरा जल्दी। नहीं जे के खेतवा आ जाइए तो बहुत बढ़िया पकड़िए। आ सड़वाइन, तू तो झूठा ही डरात हो। अरे जब तक हम हई तब तक तुमका डराए के कौन जरूरत बा? कौन अरे हमार कोहड़वा तूरत बा? अरे बड़ी भाई हो, पाटन दीदा आइगा का सार? अरे सारे, हमार कोहड़ा तूरत आ, तोरी ऐसी की तैसी। अरे बड़ी भाई हो, अरे पाटन दीदा भैया ना मारा। सारे वो कोहड़ा तूरबा हमार। अरे बाबा रे बाबा, अरे बाबा, अरे कहाँ गई हो? हमें छोड़ के कहाँ गई हो? अरे, अब केहू ना आए तुहे बचावे, सर बहुत खराब हुआ वक्त।